हे भैया, चलो भौजी बुलावत ही। का करे खाती हो? वो नहीं जाने का करे खातिर बुलावत ही, हम्मे कौन पता। अरे हे झिनकू क माई, हम्मे पैसा के तनी ढेर जरूरत रहा, तो तोहरे पर्सवा में से हम खाली 600 रुपया लिहन है बस। अरे ई बात नाई रहा बड़के भैया। अरे उ कलिया सझवा क जौन पी लिहरन वही खातिर रिसियौधी ही का लागत बा। अरे कुल संगरिहावे सारे हाथ पकड़ लिहिन कि अरे भैया लइ लो एक्कै पैक पी लियो, और पियावत पियावत दुइ तीन पैक कुल पियाए दिहिन। अरे यहो बात नाई रहा भैया। अच्छा, तब यहो बात नाई रहा, का करी? दारू पिए के बाद जानते हो हमरे नशा चढ़ जात है, तोहीं पुरबाहा जात रही तो खाली उन्हें आँख मार दिहे रहन बस, और कुछ नाई। जानते हो हमार गलत इरादा नाई रहत है, अखिया फरकत रहा, वो समझ लिहीं आँख मार दिहिन बस, और कुछ नाई। जा बनवारी भैया, कुल सच्चाई तो खुदे उगल दिया थो। भौजी तो तुहे बजारे जाए खातिर बलाए रही। हटो तो हमरे बिचवा में से मझिलके भैया, तू हटो तो। अच्छा, बजारे जाए के रहा? अच्छा, आओ चली हमार मेहरारू, हमहूँ तुहूँ बजारे। या का सरवा क ना लेके जा, पूरी बात बतइबे नाई करत। ना, अब बजारे ना जाए के है, अब तो तू तो सीधे अस्पताले में जाबो।